अरे कुछ नहीं हो, कुछ नहीं, हाँ कुछ नहीं है भाता, जब लोग लग जाता। मैं हूँ बेरोजगार, कोई काम तो लगाओ, बीए एमए पास हूँ, कहूँ नौकरी दिलाओ। मैं हूँ बेरोजगार, कोई नौकरी लगाओ, बीए एमए पास हूँ, कोई नौकरी दिलाओ। कुछ नहीं हो, कुछ नहीं, कुछ नहीं है भाता, जब रोगई लग जाता। मैं हूँ बेरोजगार, कोई नौकरी दिलाओ, कोई भैया चाहे नौकरी दिलाओ। अरे का है का रे बनवारिया, बैठ के रोवत है? अरे अम्मा, का भवा? कुछ तो ना हुआ, त बाबा है तो परेशानी बा। इतना पढ़ लिख के बैठा है, कहूँ नौकरी सोकरी लगती नाई ना। 4-5 साल के जौन बम्बई कमाए रही, अब तक वही खर्चा चलत रहा। अब उहा कुल खतम होए आला बा। कैसे चले घर का खर्चा, कैसे आए राशन पानी? जा चुलबुलवा के बापा, तू तो डरवाए दे रहे, हम तो कही केहू मरी वरी गवा तब रोवत हा। नौकरी नहीं मिलती बा। अरे जब नौकरी हेरे जाबो तब तो मिली। अब तू खाली वह सरकारी नौकरी हेरत हा, तो सरकारी नौकरी ऐसे ना मिल जात फ्री में, ओकरी ताई घूस पात दिए के पड़त है। सरकारी नौकरी के चक्कर में रहबा तो ऐसे बैठा रहबा घरे, बुढ़ाई जाबा तब्बो न मिले। अरे तो मटकाऊ का करी हम, हैं? अब का करी हम? तुहिन बतावा। 72 ठी फारम भरेन, परीक्षा दिहन, तब सारे कौनो नंबर ना आए। अरे बनवरिया, चिंता ना करो तै, मेहनत करे रहो, मेहनत करे रहो, सरकारी नौकरी जरूर मिले तोहका। सरकारी ना, फरकारी नौकरी मिल जाए इनका ऐसे। ये लखा, ऐसे घरे बैठे बैठे खटिया काम ना चले वाला बा जाने। ये सरकारी टरकारी नौकरी चक्कर छोड़ा, आ कौनो ऐसे वैसे काम मिले जौन कर लिया जाने। हाँ, कुछ कमाई धमाई हो जाए, नहीं तो ऐसे भूखे मरा जाए कुली घरे। अरे मटका, अब कौन काम कर लिया? हैं? ऐसे वैसे कौन काम कर लिया? कौनो काम मिलता तो नहीं ना। मजूरी धतूरी वाला काम नहीं मिलता बा ऐसा। सब काम मशीनी से होइला, सारे काम नहीं मिलता बा। कौन काम कर लिए तुहिन बताओ? नरेगो काम ये शायद नहीं चलता बा, नहीं तो वही में चला जाए, कुछ दिहाड़ी बनी जात। अरे बनवारी बेटा, नरेगा वरेगा में काम करे ना चाहे सुरे। अरे नरेगा में काम करे जिंदगी रेगा हो जात है। हाँ, बहुत काम करवावत है वहाँ। पैसा कुछ नहीं मिलत। हाँ, बस ज्यादा तो वहाँ कमीशन खाए लिया था वो सुपरवाइजरवा जौन रहत है या काटे। नरेगा वरेगा रहे दिया, हम तोका काम बतावत है। ये साइड छेदी काका सुखे कहूँ बढ़िया काम करे जात है, नाइट शिफ्ट में काम करत है, 4-5 घंटा काम करत है, फिर चला आवत है। आ सुखवा उखवा बहुत बढ़िया पैसा कमाता है ये साइड, हाँ। छेदी काका अपने बुढ़िया के ताई लाए हैं कूलर नवा नवा। सुखवा गर्मी में अपनी ताई पंखा लेके आए बा फर्राटा वाला, वही नवे खरीद के। फुरै रे चुलबुला के माई, ई छेदी काका सुखवा नाइट शिफ्ट में कौन काम करे लागे? कहाँ जात है, कौने कंपनी को काम करे? अरे अब का कुल हमें ज्यादा नहीं पता बा, लेकिन हाँ, ई शायद देखत है खूब रुपया आवत बा छेदी काका घरे। रोजे मटर पनीर पूरी सब्जी बनती बा। अरे कवन नौकरी पाई गए वनहन सारे की इतना कमाई हुए लागी रे? अब चाहे जवन नौकरिया हो, लेकिन कमाई बहुत तगड़ी करता है शायद दोनों जने। हाँ, रह जा, हम फोन करके बुलावत है छेदी काका का, उन्हीं साथे चला जा, तू काम करे जाने, तोहरो कमाई हो जाए बढ़िया, घरे खर्चा पानी चले लागे। हाँ, हाँ, लगा रे, लगा, बुढ़वा के लगा फोनवा तो चुलबुला के माई, बुला तो, अरे, हमारा काम लगवाई दे छेदी काका, तो ठिकाई जाए, अपने सबका कंगाली दूर हो जाए। हाँ, रह जा, लाओ, फोनवा करके ही बुलाई ली छेदी काका का। हेलो, हेलो, छेदी काका, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे दुलहिन, का बात बा के साँझ नमस्ते उमस्ते कर दिया है? अरे छेदी काका, नमस्ते तो करबे करी थे हम, तो जल्दी सुनवाई नहीं करते हैं। अरे काका, घर आया है? हाँ, हाँ, हम तो घरे हई। का बा, कौन बात बा? यही हमारे घर चला आ जाने छेदी काका, थोड़ी काम रहा। सुखी भैया के बुलाई लाए जाने। अरे कवन काम दुलहिन, कुछ बताउबू? कुछ बनाए बनाए हा का, कचालू फचालू? हाँ, हाँ, आवा, अब कचालू बनाए है, आवा खाई लिया। ये सुखी भैया बुलाई लाए, आ जल्दी। आवत है, आवत है छेदी काका। अरे जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। हाँ, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, पलंग पे बिछा दो गद्दे का क्या काम है मेरे अंगने में। वाह छेदी काका वाह, अरे अपने जिंदगी में अब खूबै आराम है, आने में तुम्हारा क्या काम है? हाँ दुलहिन, बतावा, लावा हो, खचवलैया लावा बनाए हुआ, जवन खाई। आइ गएन हमरे सब। अरे रुका छेदी काका, कचालू वचालू खाया बाद में, पहले यार एक बात बतावा, तोहरे सब कहूँ काम करे जाते हो ऐसा ही तो नाइट शिफ्ट में? हाँ? नाइट शिफ्ट में? अरे नहीं भैया, हमरे सब कहूँ ना जाए काम वाम करे। जा यार छेदी काका, झूठ ना बोला यार, शायद काम करे जात हा दुइनो जने कहूँ, 4-5 घंटा काम करके रात में चला आवत है। सुने है बहुत तगड़ा पैसा मिला तोहरे सबका। अरे नाही बनवारी बेटवा, के कहत रहा तुसे? हमरे सब कहूँ काम वाम ना करे जाइत हो। अरे छेदी काका, झूठ ना बोला जाने, हम काकी से पूरा पता कइके आए हैं यहाँ। कहत रहन कि जात है बुढ़ऊ हमार, रात में काम करे कहूँ, 4-5 घंटा में चला आवत है ओवर टाइम कइके। हाँ, तोहरे घर गए रहन तो देखे नवा नवा कूलर खरीद के लइके आया है। बिना कमाए थोड़ा आइ गा कूलर नवा नवा। छेदी काका, गरीब आदमी के भला कइ दिया, कुछ हमरो कमवा लगवाइ दिया वही कंपनी में जौन जात है तोहरे सब। अरे बनवारी बेटवा, हमरे सब कौनो कंपनी वंपनी में नाय काम करीत हो, तोहरे सबका गलतफहमी भई बा। अरे छेदी काका, हमरे चुलबुला के बप्पा के जिंदगी बनाइ दिया, इन्हें कमवा लगवाइ दिया वही कंपनी में जहाँ तोहरे सब जात है, इन्हें ले जा सथा, इन्हें कुछ काम धाम मिल जाए, कुछ खर्चा पानी हमरे घर चले लागे। अरे दुलहिन, ई का करतिया? छोड़ा, छोड़ा हमार गोड़वा, गोड़े ओड़े ना गिरा, तुहूँ जैसी है। नहीं छेदी काका, जब तक तू हमारे चुलबुला के बप्पा का अपने साथे लइ जाबा ना कामे पे, तब तक हम तोहार गोड़ ना छोड़ब। मोर छेदी काका, हमारे चुलबुला के बप्पा कमवा ले पहले ले जाए अपने साथवा। अरे दुलहिन, हमरे सब जवन काम करे जाई तो बहुत खतरनाक काम बा। उ बनवारी के बस के नाई ना, वही ना कर पइहैं। अरे कौनो काम हो, चुलबुला के बप्पा कइ लेइहैं, बीए एमए पास है। अरे छेदी काका, तू ओकर चिंता ना कर जाना, चाहे जवन खतरनाक काम है, एक से एक खतरनाक काम करे है हम। अरे बनवारी पांड़े नाव बा हमार, बनवारी पांड़े, खतरों से खेलने वाला खिलाड़ी हूँ मैं। छेदी काका, ले जा हमरे चुलबुला के बप्पा का अपने साथ कमवा पे। अच्छा ठीक बा, ठीक बा दुलहिन, छोड़ा गोड़वा हमार, लेहे जा बनवारी का आज। अरे बहुत बहुत धन्यवाद छेदी काका, हमरे चुलबुला के बप्पा के जिंदगी जाने बनाइ दिया बा। अच्छा, कै बजे निकले बा? वही हिसाब से तैयारी कइ दी हम, खाना वाना बांध दी चुलबुला के बप्पा का ले जाए ताई। अरे खाना वाना का बंधबू, हमरे सब कुछ ना ले जाए, 4 घंटा काम रहत है। अरे बस 4 घंटा काम रहत है? अरे तो बढ़िया बा। तो छेदी काका, कै बजे निकरे बा हो? कै बजे ड्यूटी रहत है? अब वह 8-8 बजे ही निकरा जात हमरे सब। तो यस करे 8 बजे तैयार है, ठीक है? अब रात में निकरा जाए 8 बजे। हाँ, हाँ, ठीक बा काका, हम तैयार रहब, 8 का 7:30 बजे हम नहाए धोए के तैयार रहब। अरे छेदी काका, ई बनवारिया के सारे कहाँ लाई जात हा तू? अरे सारे सुखवा, अब का करबे करी, सारे एकदम कई देहे बा दुइनो परानिये। हाँ तो बनवारी बेटवा, अब 8 बजे तैयार रहे, ठीक है? अब आउ बुलावे तो हमें। हाँ, हाँ, ठीक बा काका, ठीक बा। अरे छेदी काका, यहाँ खंडहरा में कवन काम करत है तोहरे सब? अरे रुक जा बनवारी बेटवा, अब सब समझ जाबा कवन काम बा। ई सार कवन भिखारी या, चड्ढी पहिर के घूमत बा? अरे बनवारी चुप रहा, ये भिखारी ना हुए, सरदार हुए अपन, इन्हीं काम दिया थे हमरे सबका। अब भेष बदले हैं भिखारी वाला। सरदार की जय हो। जय हो, जय हो, सरदार की जय हो। अरे चेला चपाटी, बस करा, बस करा, आइ गया सब जने। हाँ सरदार, आइ गए न हमरे सब। हाँ, बतावा अब आज कौन काम बा? अरे ई नवा मुर्गा कवन आए? एकदम ताकत बा टुकुर टुकुर सार। अरे सरदार, ये हमरे सथवा आए हैं, काम करे के बा ना होगा। बनवारी पांड़े नाव बा, हमरे बगलिए के हुए गउँवा के। हाँ साहब, हमहूँ कौनो काम दइ दिया। हम बीए एमए पास है, पीएचडी करे है, हम सब डिग्री हमरे लगे बा जाने। कौनो बढ़िया काम हुए तोहरे लगे दइ दिया, हमरो जिंदगी बन जाए साहब। अरे डिग्री फिगरी की जरूरत नहीं रहती हमरे काम में। डिग्री वाले के जितना पैसा दी थी उतना हम अंगूठा छापा वाले के दी थी जाने। ये दिन के 4000 मिला था, 4000 तुहक मिले। एक दिन के 4000 रुपया मिले? अरे तो साहब, ये सब बढ़िया काम कहाँ मिले, हम तो तैयार है जान लिया। बहुत बढ़िया लग रहा है, तुम मेरे बढ़िया पक्का चेला बनोगे। अच्छा सरदार, तो कमवा कवन करे भाई, तो बतावा। ए छेदी काका वाका कुछ बतउबे नाहीं करिन हमसे। अरे काम कुछ नहीं है, एकदम आसान इजी काम है। आज भजन लाल सोनार किहाँ जवन है डाका डारे का है। सब प्लान हम फिट कर दिया हूँ, बस चल के अब 2 घंटा में लूटि लावे का है सोनार दुकनिया सारे का। ओकरे बाद तो सबका हिस्सा मिल जाए 4-4 हजार। आ डाका डारे के बा? हाँ, हाँ बच्चा, काहे चौंकि गया तना? अरे यह काम तो करवाइत हम। अरे छेदी काका हैं, पुताई हैं, सुखे हैं, सब बढ़िया काम करे में एक्सपर्ट होइ गा हैं कि बढ़िया रुपया कमात हैं सब। पूछा इनके सबसे, जिंदगी बनाए देहे इनके सबके। बनवारी बेटवा, चिंता ना करा राजू, कौनो दिक्कत ही नाहीं ना। 2 मिनट के काम रहत है, लूट लाट के साफ कर दिया जाए। हो तोरी ऐसी तैसी सारे बुढ़ाऊ। अरे ई डाका चोरी करे वाला काम करवावे लाया हमसे। हम तो कही कि कौनो कंपनी वंपनी में काम करत है ई बुढ़ावा सा। ये सारे, अब्बे पुलिस में फोन करके बुलावत है 100 नंबर सारे। उनका तोहरे सरदार जौन है सरऊ, एनहू सरऊ का अब्बे चड्ढी बंडी में ऐसे जइहें सारऊ जेल में। अरे।